देवांश भैया है जो चला जे, बुलाए के आओ मम्मी पापा के, कब से खोदत है हम थक गए। हम तो थक गए, भरत पर तुम्हारा गोड़ पिराए लगा। अच्छा, कौनो कहती टूट नहीं गवा, कौनो कहती? ये वाला टूट गया बिट्टी। चला जा, चल मार, पहिले पटाखा मारा हम तो है। बड़ा कभी बिहान दिया रे काम दे, ऐसे तो कभी ढूंढ। अपने बरात में चला जाए, जाए, चल मार के बुलाई जाए। बड़ा कते कते तोर भी हम काम दे। नहीं। मरबे? आवे तो तई। मरबे? बोल मरबे? हाँ, मरबे। मरबे ना, एक कटप्पा देखत है ना, कटप्पा। आय। आजा, आजा। लड़कियन चला गया ना, आलू खोदे। ठीक है। अपना घूमत है, गए हैं गाँव में घूमे। हाँ, कहूँ होए घूमत है, मरत होए देख रखना थे। अब भाई आए दे खाना, और खाना खा ले, खाई पी जा। मरे, समझ नहीं आवत है। हमरे पियास लगे बा, कैसे पानी मांगी? हमार तबीयत खराब बा, आवत बताई। मरत है, चाहे मर जाए। रघुनाथ, समझ नहीं आवत है। ऐसी गली बगल मनई परानी है। जा, मर जाए, निपुट जाए, देख रघुनाथ। क्यों न रहत तो सही। जा, मर जाए, जा। जहाँ होए मर जा, जा। मर जाए, निपुट जा, जा। कैसे उठी? तबीयत खराब बा। मरत बा, कहूँ मरत बाटे। कोनो मरियनो साथे, मरियनो साथे घूमत हो। मर जाए सब। पियास लगी बा। जा, अरे खियाओ। अब रात के लाओ, खेल ले, पता लागे आज इनका हम। चल डंडा, तेरे खाना पानी बंद कर, ताला बंद कर, चल। मरे। घूमे। मर के आलू खोदे गया। हम लोग लगे जाते, अपना तो मरत होए, मरे जा। देवांश, हैं? भैया है, जा अम्मी को बुलाए के आवा और ए, देखा, अपना ना जाए पहुँची ना, इनके भेजी रोज। हे देवांश भैया है, जा बुलाए के आओ जल्दी से, 1 घंटा लगाए है, कब से कहा थे, सुनात नाहीं बाटे। अच्छा दीदी, ठीक है, हम जात ही, का देबू तू हमका? का देबे का? जौन आज खाबे उहे बनाऊ। रसगुल्ला। जाबे तब आई। रसगुल्ला? रसगुल्ला मने बनवावे के सहूर बाटे, जौन हम तोका रसगुल्ला बनाए के खिया देब। बनावे के सहूर हम खुदे बनाए के खा लेब, तोका कुछ नहीं ना करे। पेड़ा। हाँ, नहीं है बनाए दे, बड़ा है, पेड़ा नहीं कहबा वहीं। तो जा, हम बोलबो ना करब, जा। हे भैया, अच्छा जे चला जे, हम बनाए देबा जौन कहबे। रसगुल्ला बनाबू ना? मोर बनावे के सहूर बा जौन बनाए देबे रसगुल्ला। हम रसगुल्ला खाब। मोरे रसगुल्ला बनावे के सहूर हबे नहीं, रसगुल्ला बनाए दे, बड़ा आई हम। तब का? कहे दे आज आलू वाली पूड़ी बना, खाए फिर खाना एक दिन खा। हाँ, बहुत स्वादिष्ट। चल जा बुला के बड़ा है, हम जना खाए ना। चलो। हमरे ऊपर गिरा था। उठा जल्दी से, बड़ा है, जितना जान है, ज्यादा पगलवाए के खाई दिया, चिल्लवाए के। अरे, अरे। हाँ, हार्ट फेल हो गई, उठा। आई है। तो का उठा, उठा, पगला गया। उठ ना। आज रसगुल्ला खाबे कि नाहीं? हाँ। जा खाबे? हाँ। आ, लेके आओ, जे लेके आओ जल्दी से। जे। आई है रसगुल्ला खाई ना, देखी तो, हाँ। आओ तो मम्मी खाओ दे। ए, तेहना दुन्नो भाई बहिन लड़त रहत ही, पता नहीं कितना खोदे हन कि नाहीं खोदे हन, देखी तो पहिले। अरे, हे हमार बिट्टी इतना आलू खोद दे से एक बोरिया, अपना पता नहीं कहाँ घूमत टहरत हैं लड़के, एक बोरिया आलू खोद दी है। बिट्टी, ते अकेले खोदे, तोर पापा आए रहे? हम अकेले खोदे कि पापा ही आई ही, बड़ी आई है। कहाँ गए रहे घूमे? हम जना सपन देखा था। टाठी और ताई दे ओकर जाए घूमे भले करे। बनावत खियावत है, मैं मोर गोर तोहार कर निकाल ले जा, खोदा अकेले, जा। हाँ, हाँ, जा खोदा, जा, जा। जा, हम जा, जा। मोती मान सुनावे लगी हैं। गाँव जहाँ गाँव खोदत हई तब पर पर आइक धई देत हई एकदम से करने का। जना हमेशा मरचा खात रहत हई। इतना तेज जिन खावा करा ना, ज्यादा पर पर आवत फिर हम करबो ना करब। इतना करी थी बड़ी आई हैं। गाँव जहाँ गवा होई, अपने काम से गवा होई हैं। हे बिट्टी, खोदे के खोद नहीं, जिन खोद, समझे, हमका ढेर बरबरा जिन। अच्छा, खोदाए गवा तो कहा था, खोदे के खोद नहीं, जिन खोद। खोदत है या किसके खोदी? अरे, ये तो कुल आलू खोद गए रे कन्हन। भाई, कहीं कुल आलू खोदा गया, कहाँ गए रहा? कहाँ गए रहे, गए रहे उन लोग के काम से? हाँ, हुआ गए रहे, दरगोहा का झाड़ लगा, बैठ में पंचायत करत रहा, न्याय चाहिए, इतना आलू खोदा गया। मरत रहन इतनी देर तक, कहाँ रहा है? भाई, कालू आई है, कहाँ इतना खुदाई के बा? तो ओकर खुराकी बंद कर दे, गाड़ी दुई गोदी धरे, संध्या सुबेरे। शर्म तो लागत ना, इन बेशर्मा कुत्ता की नाईं आई, हम खाए, अरे, ना आलू खोदाई गई। परपरात है, अब हम कहूँ गए रहे तो का इतना, अब लड़के खोद दिहन तो कौनो गुनाह होइ गवा का? लड़के के ना करे चाहे का? लड़के कह दिहन तो मार परपराए पड़ी है। परपरात आई है, लड़के पूरा आलू खोद लिहन तो आई है, यहाँ साफसी करत है, तो मारे अधे उठा के ना सही होइ जाए। गोड़ हाथ टूट जाए। आइए खाली लड़के आलू खोद दे, चला जाओ ना तुम सब, भाग जाओ, चला जाओ। गोड़ हाथ टूट जाए। कहाँ जात है? आलू पहुँचावे की बात। तोका मारब जरूरी है, मोहना से बोल सकत है ना तो। मोहना से तोहरा सहूर बा बोले लाए, या मारत है? आलू पहुँचावे के बा, ठीक है, पहुँचा देते, इतना परपरा जिन ढेर से। परपरा के भाई का, यहाँ कमाई का आलू खोदे के ना आई है, लड़की कुल आलू खोद डाले, हियाँ मर के आई है, हियाँ आलू कहा से परपरात है। तोहरा सहूर देख, हमार खून लग जर गवा। कौने कहती जरा अम्मी? ये कहती जर गवा बताओ। कौने कहती जरा? मतलब का हो गया? बाप बेटी खोद दिया बिना मतलब कि मारे पड़ी है ने, आई है, मैं खोदा खादा लेके बाप बेटी यहाँ आए काम करे के मजाक उड़ाए है नहीं। आलू खोदे या मस्ती छाए बाटे। बड़ी मस्ती छाए, वो कुल खोद डाले, मस्ती छाए। बड़ा उपार के फेंक दिए हाथ गऊ, देखत तही कुल हम खोद के धरे हैं, भरे हैं। सब लोग कहिए तो आपको फेंका देना है। अच्छा, चला उठावा। चल बिटिया, उठाओ, लेके जाए। नहीं तो फिर अभी हम चलो जाओ। कहाँ चला जाबा? यहाँ देखावा सकल हमको। देखावा आई, हम सहारा बन के गए भाई के, हम कहाँ के? तो मुसहरा मनई नहीं होते, काम मुसहरा नहीं करते। आइए। लेके जाओ उठाई के, अकेले उठाई ले। अकेले खाई तो का? और का? तू नहीं खाती? नहीं। चला उठावा। दिन भर घूम टहल के अकेले उठाई के लेके जा, क्यों ना उठाए? उठावा तुम मार के। जा लेके आ। दिन भर बैठी हैं ना, घूमत हैं, हम अकेले कुल गोड़ उठा खोद के भर दिए, हाँ? अच्छा, चला उठाओ ना भाई, तो हम बताओ। का बताऊबा? का बताऊबा? ले जा उठाई के। जब देखा तब तू मारत यहाँ भाई, महू एक आध फांसी धई देब ना तो समझ में आ जाए। सवेरे से घूम गया तो तोका देख के पूजा करने का अगरबत्ती लेके। जौने दिन पूजा करे लगतू तो वहाँ दिन हम घूमबई बंद कर दे। बड़ा आई कि जा वही लोग के साथे रहा ना। वाह, क्या सीन है। आज ही। वाह, क्या सीन है।